का बताई जिज्जी, जब से हम बतियावे लगली है सधिया बाद से, तब से मोबाइलिया छुटाला नाई हमसे। कौनो चीजिया खाई ला तबो लिहे रहीला हथवा में। जा बहिनी, का जानी कैसन, हमरे तो खाए के आगे कुछ लौकब नाई कराला। आ धई दे मोबाइलिया, खाई ले जल्दी जल्दी, ओकरे बाद तब फिर आई फोनवा तब उठाए, का करे के बा। अरे मोरी माई, बड़की जिज्जियो मिल गईनी। अरे दादा, अब का हुई? अरे हमें लगत बा कि बड़की जिज्जियो वही में रही। बड़ा चुटुक के बनाए रे ललकी, बड़ा चुटुक के। ऐसे हमें बनाए बनाए खियावल करत है। हाँ, जौन कहबे तौन करब। सही कहली बड़की जिज्जी, खाई पहिले तब बतुआई है, बनल रही तो सब कामे आई। हे बड़की जिज्जी, दखिनहिया से कहबे नाई कैली कि खाए ले आई के। अच्छा रुका, फोनवा लगाई दे, खाए ले आई के। लगाई दे रे ललकी, लगाई दे। चलिए अब खाई ले तनी कुछ। हाँ, उहो तो आखिर में हमरे ही लोग के सहेली हुए। देखो भैया बाबू, देखो हमें मोहानी सब जनी। हे ललका जिज्जी, बड़की जिज्जी, गोड़ धरत हई, फोनवा ना लगाई है, आई के खड़ी हई कब से, अगोरत हई, अब बलावे, अब बलावे, ताकतई नाई हउ तोहरे लोग। आय, खुश रहो, खुश रहो, दखिनहा बहिनी, आओ, आओ। खुश रहो दखिनहा, आओ पकौड़ी खाई लेवी, छाने रहन गरम गरम, हम कहेन लाओ बलाई सबका खवाई। जरी जाए, ये टाइम में फोनवा आवे कर, रुको जीजी तो आई गए, बतुआई ली। हेलो, हाँ हेलो, हाँ और का हाल चाली? ठीक है हो? अरे कलिया से तो एकदम भुलाई गए हो जब से गिफ्टिया दई के गए हो हमें। हाँ अच्छा, बहुत याद करत हो हमें। हाँ, हाँ, हम जनतै नाई रहेन है। हाँ, हाँ, चलो ठीक बाटे, कम से कम बतायो तो कि तुमका हम बहुत याद करीला। का कह्यो? अमहा का रहा गिफ्टिया मई है? साड़ी वाड़ी रहा? अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, पहिने नाई, अबहीं देखबो नाई करेन, देखब ना। अब की तब पहिरब, अब जाब देखब तब पहिरब, हाँ, हाँ। हाँ, हाँ, ठीक बाटे, रखे ना हवे से। हाँ, पैसा हुआ बा? अच्छा, अच्छा। अरे मोरी मैया, ई तो साड़ी कपड़ा पैसा कुल पावत ही। ललकी चली तहन हमहू बतुआब जैसे पहिले गठी माठी रहेन है, तब हमहू कुल चीज पाएब। ठीक बाटे, रखत हई ना तब। नाई रखबो, मने हम कौनो काम ना करी का? नाई रखबो। कुछ कई ली, खाए पी ली कुछ। अरे तुसे बतियाही के तो बाटे। अरे नाई तो हमरे बूढ़ा एक जनी है, सुन ली है तो उनके पारा हाई हो जाई, पारा हाई। ठीक बा, रखो ना ही, इहे सलोनिया के पापा के टइमिया बाटे, फोनवा करे कई दिहे, तब बिजी पाई जइहे, तब गरियाइहे बहुत हम्मे। हाँ, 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 अरे बहुत निक समझाए ना हम्मे। हे बड़की जीजी, बुढ़िया से ना बतायु और केहू से कहियो ना। हे दखिनहा बहिनी, तुहू ना बतायु, कौनो जरूरत पड़ी तो हम करब तहार पूरा ना। हमरे कौन जरूरत बा जीजी बतावे कहिया, हम नाई बताई, जौन करो तौन तोहरे लोग करो। हाँ। अब ये टाइम बा इनके लोग के लूटे के, लूट ले अब ये। बाकी रे तो ललका जीजी एक ठो शर्त माने के पड़ी। ऊ का रे दखिनाही, कवन शर्त हुए बताओ? बताई दी था भैया बाबू। हम्मे उमहन से कुल चीजिया आधा आधा चाही, जौन चीज आए हुई। अगर दू ठो साड़ी हुई तो एक ठो लेबा, पैसा आधे आध बटाउब, तब नाई केहू से कहब बाऊ, नाई तो हम कही देबे। लई लिहे, लई लिहे, आधे आध लई लिहे। अब हमहू ऐसा करब, लेकिन हम इन्हन का ना बताउब। कम से कम नीक नीक खाए पहिरे के तो मिली पैसा कौड़ी है। जिनको के बप्पा कुछ लउबे नहीं करतिन तो का करी? ठीक है भैया बाबू, अब अगले वीडियो में मिलित बाटे। हाँ, कुल चीज के साथ जौन जौन मिला बाटे गिफ्टिया में है।